अरे टूट गइले पलना कइ डोरा, ललना भुइयाँ गिरी गइले रे हरी। अरे टूट गइले पलना कइ डोरा, ललना भुइयाँ गिरी गइले रे हरी। अरे आपन मम्मी होती तौ दौड़ के उठौती, आपन मम्मी होती तौ दौड़ के उठौती, सैया कइ मैया निरमोहिया पलंग नहीं ताकई रे हरी। हर टूट गइले पलना कइ डोर, ललना भुइयाँ गिरी गइले रे हरी। आपन भाभी होती तौ दौड़ के उठौती, आपन भाभी होती तौ दौड़ के उठौती, सैया कइ भौजी निरमोहिया पलंग नहीं ताके रे हरी। अरे टूट गइले पलना कइ डोर, ललना भुइयाँ गिरी गइले रे हरी। आपन बहिनी होती तौ दौड़ के उठौती, आपन बहिनी होती तौ दौड़ के उठौती, सैया कइ बहिनी निरमोहिया पलंग नहीं ताके रे हरी। अरे टूट गइले पलना कइ डोर, ललना भुइयाँ गिरी गइले रे हरी। का भई रे, क्यों मारा है? अरे बतइबे का भई रे, क्यों मारिस है? का बताई रे? तो का भई बताई, काहे रोवत है तब? अन्ना से काहे रोवत है? रोई ते बाटे, यार गनवा सुन के। तू हाय रे नी पकड़, हमार गनवा सुन के। मने हम कौन गाना गाए थे ऐसे कि तुम्हार गनवा सुन के रोवे लागियो? तू गाना गावत हू कि आपन मम्मी होती तो दौड़ के उठौती। हाँ, सैया के मैया निरमोहिया पलंग नाई ताके। एकरा मतलब हमार लड़के गिर जाइए, छटाई जाइए तो नाई उठाइबो। गाना गाई थो रे होई जो कटऊ, काव कही। इतना गुस्सा लागत है तोके ऊपर न कलुआ, और हंसियो लागत है कि अब काव बताई। मने तोके लड़के भये के हम नाई खेलाए, गाना हुआ होई जा कटऊ तुम्हारी इन्हीं पकड़ लिए, घोर कवा माई पकड़े, गाना ना गाई रे। सत्यार बैठी रही था, रुआई बैठ के गाना बजाना अपन गावा करी थे। नहीं, पहले बताओ। का बताई, हम कुछ नहीं बताई। अच्छा, चुप, चुप, बताई थे, बताई थे, चुप। हाँ, तब बताओ नहीं, हम और रोए। अरे, गाना हुआ खाली गाई थे, तोहार लड़कवा हुआ ही ना, तो हम खूब खेलाइब, खूब ढुमुक ढुमुक नाचब, खूब ढोल बजाइब, जानो? और नाती के सभई मोहात है रे। देख तो काम कितना मोहाई थे, जाहो चीज तोका खातिर धैये रही थे, चोरवाए लुकवाए 10-20 रुपया, 5 रुपया जौन मांगे थे तौन तोका देई थे, समोसा जाए खाए आवत है उधारे, बना है तोकर दुकान, हम बाद में रुपया दिए थे, तो जब तोका इतना मोहाई थे तो तही सोच तोका लड़कवा कितना मोहात। सही बड़की अम्मा। हाँ, सही न तो अब झूठे कहित बात है। मने तुहे थोर मोहाई थे, हम जीव जीव आतर जानी थे। तब अम्मा काहे इतना रोवाई दियो बताओ ई? काहे इतना रोवाई दियो? हम जानी तो सही कहत हो कि गनवा जौन मेर गावत हो। अच्छा, तोकर बड़के बापा देखियो, भैंसिया लगावत है। हम वैसे आई थे, नाई लगावत गावत है भैंस वैंस, भैंसिया वहीं बांधी बाटे। उहे आई रहन बतावे कि बड़की अम्मा भैंसिया लगाओ तो एक गिलास हमें दूध दे दियो, गरमा गरम पी ले, हमार मुड़वा बहुत पिरात है। अब देखा ही है लहाल, यतना या भूज के धरे है कि अब काव बताई। मना कहा था भैया हमरे आवे और चली जाई हम अम्मा हिया। अब कम से कम 15 दिन ना होई, लेकिन होइजा कटवा हमरे जाते तो और राज होई जाई। का करी, हम कहूँ जायु नाई सकित बाटे। इन्हें लीला खरती ही घरा खोल के हमें जाए परी, नाई ताला जो मार देत ना, तो जैसे बियाहे चैला सुखाई जाते, सारा इनका घुमक्कड़पना ही ठिकाई जाते ये। हाँ तो चलो, आज हम तुम्हें बनाए गरमा गरम दियब खाए के, आयो, आयो तू। मोटरसाइकिल लइके और चौराहे कलन गए, हमके नमहू के लिए चलो, तब कहा तो ससुर लइके तू का करे जाबो? हाँ, डराई ली ना तेल ना, तो भुर्र से बाहर जाए, भुर्र से बाहर जाए, भुर्र से बाहर जाए। अब ओकरे बाद महिया जब तेल खतम होइ जाए, तो हिनिर हिनिर करी है कि दइ दो 50 रुपया, दइ दो 30 रुपया, दइ दइ दियो, 20 रुपया दइ दियो, तेल डलवाई ली। अच्छा चल कलुआ, भैंस लगाए लाई, तब वही लागे चूल्हा किनारे बैठी। आजकल तो सारा दिन चूल्हवइ छोड़े जिउ नाई कहत है, मना कहत है आगी सुलगाए बैठी रही। बड़की अम्मा, दुहो, दुहो बड़की अम्मा, हम पुछिया पकड़े हई। अरे कलुआ, छोड़ दे, छोड़ दे, छानी है ना, नाहीं तो बस जवन लात मारत कि तू चला जातो पखरवा गिरते हो। बड़की अम्मा, चाहो तो छनवा खोल दियो, तब हमें न संभाले रहब, काहे से पुछिया पकड़ के लटका रहब। अरे करेठऊ, मारी भैंसिया ना, तो तू गोरहरे होई जाबो। मम्मी, तू चली जाओ यहाँ से, जानू, नहीं तो अब तू हमें सराप दे देबो तो मारी देई भैंसिया। काहे रे? तोका कौन सराप देती है? नाहीं जानू बड़की अम्मा, जवन मम्मी कह देती ना, तवन होइते रहत है। ऐसे हमसे कहत रहे, वही दिन पानी खौलावत रहन नहाए खातिर, और डंडा से पकड़ के भदेली उतारत रहन। कहत रहे, "अब्बे गोड़वा गिराए लेबो, अब्बे गोड़वा गिराए लेबो।" और लास्ट में उतारत उतारत हमरे गोड़े गिर के पानी। जानू, और जवन ये कह देती, तवन होई जात है। हाय, या हमार मैया, देखत है जीजी कैसन कहत है, भला केउ सुनी त काव कही कि लड़का टूटा सरापत है। चुपाई मारो, भला भय नहीं कहे, कलुआ हुए, एकरे बाती केउ नहीं फुरक्की मानत है। अच्छा हे जीजी, हम जाई बरसीन काट लाई नहीं, अब आज हमरे ई भैया आई हैं खिचड़ी लइके, तो हमें एक लोटा दूध दे दियो हमार जीजी, चाय पानी बनावे खातिर। ठीक है, लई लिहो भाई, कहिया नाई दिहन है, धीका दूध हम उठाए उठाए दिहन है, और कहा थी कि हमें एक लोटा दूध दे दियो, हमरे भैया आई हैं। ए मैडम। का हुए? आई गयो मैडम मैडम करे, बनाए धरे तो लीले दाई आई गयो, और भैंसिया काहे नहीं लगायो रहा? अरे तनी शांत रहो, शांत बोलो, भैया आए हैं। फिर आए पहुँचे, फिर आए पहुँचे, हमार तो राम दे जीव कचाई गए। हाँ, नहीं का, आए जाए तो उन्हें चलो नीक नीक बनाओ खवाओ, वो उनका 2 बिघल्ली खेत का वही तो वही मोल रहे रहत बाटे। हाँ, और भाई आए दखिनहा कहे नहीं चाहे, तीन बोरा चाउर दिहन बाटे और दुई बोरा इन्हें हम गोहूँ दिहन बाटे। अरे हमार नहीं, तोहार आए है खिचड़ी लइके। आई रे मोरी मैया, तो भला बनई का तुम्हें बतावे के नहीं चाही, जाओ भला बनई का, हमार भैया आए हैं। अरे हमार भैया हो, आई गए दादा, बड़े दिन बाद हमार भैया आए हैं। जल्दी चली फट देती भाड़ में जाए दूध वूध। अरे तू बोले के मौका दियो तब तो कुछ बताई, हैं? देखा तो भैया, हमरे भैया के दाई नीक नीक बनावे के पड़ी, ई होई गए, ऊ होई गए। अपने भैया के दाई देखो कैसे खुशी से उछल पड़ी। आय हाय, हे हुए मेहरारून के हाल। अरे भैया, भैया आई गए हमरे। रोए ना बहिनी, रोए ना, रोए ना, गोड़ वोड़ ना पकड़े। अरे भैया, ठीक है भैया, कैसे आए? मोटरसाइकिलिया से काहे नहीं आयो? अब बहिनी, ठंडी बहुत ज्यादा रहा, तो हम कहा मोटरसाइकिल बहुत ज्यादा बयार लागी, तो हम कहे लाओ बसे से चला जाई। तो अब उतारन तो गठरी उठरी रहती से मुड़े धरे से टहरत घूमत खेत देखत चला आयन। अरे जीजा नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। अकेले आए हुआ है? अच्छा चलो, चलो तू जाने कि नहीं, चलो घरे, चाय वाय धरो हुए, बुद्धि तोहरे नाई है बोले कहिया। नहीं, नहीं, हमार कहे के मतलब रहा जैसे झिनकुआ के मौसी के लिए उते, बहुत दिन भर आई ना आई टहरे घूमे तो चली उती। नाही, ऐसे गन्ना उन्ना छोलाई पड़ा है ना, तो घर हूँ तो केहू कहिया चाही। भैया नमस्ते। अरे नमस्ते बच्ची, नमस्ते। भला बनई का गयो ना ये बही तो कि जाओ चाहवा धई दियो। मामा नमस्ते, मामा हम्मे खातिर का लेके आयो है? अरे भैया कुल ढेर कुल ले सामान ला है, उर्द है, चाउर है, भियली है, कुल कई आइटम है। सुने कलुआ, चाउर है, खपर दत्ता भूजे, चबावा जाई। हम तो भेली है ये है, अब साथ में भेली खाए पानी पिया जाई। और उर्दा का करा जाई, बोई दिया जाई जामे खातिर। चलो भैया, हम तुम्हें करती चाय बनाई, पानी देई, खाना बनाई, चाउर हम तुम्हें करती पिसाई। भैया चलो चाउर पूड़ी बनाई थे खाओ, और खिचड़ी दिने चला जाई, रहो दुई चार दिन घूमो टहरो।